इनका उठावा। उठबे? ए, पराई औरत हम ना छुई, हट। अरे हम तो मेहरारू अही। ए। एक जनी गए यहाँ पैसा लावे, एका हम अकेल चलाई कि अकेल ठेली, एका चलाई फेती घुसुरत नाही। का जनी का करे लागी, इतनी बेर होइ गवा। अबे पैसे लेके आवत यहाँ कतो हम जानत ही घूमत होई। तोहार दिमाग चले गए है का भा कतो? काहे का? ई कौन ब्रेक मारा, मारा जात हो? अरे बरसात में पानी पड़ा, ब्रेक टाइट पकड़ा दिया था, हम का करी? तोरे साथे जाए लाइन है ना यार, तुम्हारे पट्टा खाली गिर गए हम। हाथ पकड़ के बैठे के चाहिए, वो करे रे की। उठा, उठा, उतरा, उतरा, बताई, उतरा। अरे। पैसा दे। किस पैसा? जवन ई हाल बनाया है। 5 रुपये का कतो लिख के दे ले, हमरे बियाह में चाहे नेवता कम लिखाई दे, चाहे खिचड़ी खाए बढ़िया बराबर होइए। अरे यार, भके भविष्य देखे, कल हमार तो झगड़ा होइए ना, तोरे की नेवता लिखाए तो। हाँ, तो 5 रुपये भूल जाए फिर। भूल ना भाई साहब, दोस्ती में दाग लाग जाए, पैसा दे 5 रुपया। अरे यार, इतना दाग कम लागा है बे। ढेर दाग ना, चुपचाप पैसा दे, समझे ना, 5 रुपया। ज्यादा गरमा जिन, दाग लागे, नींबू लेके छोड़ा ले है। नींबू ना भाई, मौसमी लेके छोड़ा ले, बहुत ज्यादा बना ना करा, समझे? का बा रे, तुन्हन बकतई के है यहाँ? काकी, इनका एक समझा ले तू। तोरे घरे है, बहुत ज्यादा गुंडाई करता तू, समझे? काव कहे रे? काव कहे काका, कुछ ना तो। अबहीं काव कहा हमका? ये तो कहे काका, इनका समझाए ले, नहीं ठीक ना होई। हम काकी यही? अरे तो काकी वाला गुण सब तोहरे में बा, हाथ जा चोला, हर चीज तू काम करा, चौका बर्तन तू का, कह दिन तो कौन गलती कह दीन हमें मैं? मारब कन बोल लाल होइ जाए का, जान ले, फालतू बकतही करबे तो। अरे तो गलती होइ गया चाचा। हट! कहाँ ई मछरी उछरी मारत रहे का रे? मछरी नाही, बता, बता, ए, नहीं जो ना। कुछ ना बाबू, गड़िया फंस गई रही, तो वो ठेलत रहेन है, चक्को नाच के चेंटवन के ऊपर अच्छा लगे रहा। तू यही के मारा गाड़ी लेके जात है, हैं? अरे देखा, हम उठा के तो ना लग जा पानी। उठा के ना लग जाबे तो ये मारे पूरी गाड़ी सत्यानाश कर दे है एकदम से। सत्यानाश तो हम हो गया है, तो है गाड़ी का हो गया है, अब काका यार। अरे इनका तू लिया का करे गया, हमरे समझ में ना आवत। अब व्यवहारिक यहाँ लिया चला गए। जौन पैसा पाए ना सब उड़ाए डायने। पैसा मिला ना, ना, काहे झूठ बोलता बे तै? झूठ कहाँ बोलता है, उड़ाए जाए ना काका गए। वो तो हम उनसे सूरज से बात कर लेब ना, पूछब उनसे हम कि मिला है कि ना मिला है। तू सही से बोला, नहीं 5 रुपये ना देब कपड़ा का को। कहे रे पैसवा का? 6 महीना बाद बताएं। कितना? 6 महीना बाद। हमका लागत है जौन न होए तौने होए, हमका इहे लागत है। का गदेला होए? गदेला नाही, अब उनका जौन अटे हम कायदे समझाउब। हाँ, उ का बढ़िया कहते, बकायदे मंच पे कुर्सी लगाए, सोफा भी समझाए बकायदे। तू बिना मतलब का बोलत है, का करे कल लिया गए थे बिना मतलब के कुछ बोले ढंग सहूर ना नहीं करी। अरे बाबू, इतना सही बोला था ना। सही का निपोर बोलता है, हम जानते ही कि मारा उ पैसो न दे हुआ, कुछ अंटे बंटे बोले हुई हैं। ना है, वो समझाए से बहुत बढ़िया है। का कहन हुआ? कुछ ना कहन, पैसे दे दे इज्जत से, नहीं तो ठिकाए ना, भले तोरे घरे आई, ये सब मतलब कहे। यही के मारा तो का कहे, तू यार सब खराब करते यार। बिना मतलब वाला काम अरे किया। बाबू, टाइट होत रहा, हमके ज्ञान दाइन। टाइट पैसा ऐसा ना निकलता, अपन अंगूरी दमार रहा तो आराम से निकाला जाता, जानता है इतना दिन का पैसा हो गया। हाँ, खुद अपना पैसा हम भिखारी बन के मांगी। अरे भैया, देहे के बाद ओका जब तक पैसा ना निकल जाओ तो ओका प्यार से समझाओ, ओकरे बाद जो नाटा उनका चाहे जैसे बोला। ओका का होती अपने प्यार के जाल में फंसावा, समझे? फूल अरे यार, हम कहे का बिना मतलब के तू जो नाटक तू यार उल्टा सीधा ना बोला करा। यार, काका अपने कहा था, ओका प्यार से समझाओ, प्यार मतलब ये तो गुलाब के फूल दिया, ओका प्यार में काबू कर अपने। पैसा इनके ना फंसावा, पैसा हमार फंसावा। अरे तो फंसा है, तो हम तो कहा था, ये रोलर वोलर लाइन है, ट्रैक्टर लाइन धक्का लाइन निकलवा लेना। भाग जाइए से, तू भाग जा जल्दी से, भाग जाइए से। सही बात बोले यार, जिता नहीं ना। इनका कह जाइए से, हट जा बस। 5 रुपया देवा दे, हम जाते ही हैं। केस पैसा? ये जो हाल भा है हमारे। का करे गया साथे? चुप रहा यार, जब ना मिलत कहाँ से दे दी, बात समझा करा। वह हाल यह है, ये तो गए तनी दूर के पेट्रोल फूंक के आए, 10, 20, 50 और खर्च के होंगे, हम जानी थे इनका। तू चला यार घरे, जा हियाँ से। भाग जा हियाँ से, अब दुआरे देखाया जिन हमरे, एका जान ले हा। हाँ, दुआरे नहीं आओ, पिछवारे तो आ सकी थे। पिछवाड़े का करे हुए? इनका कहि दे जाए, चला जाए यार, अब हमार मूड खराब होता है, तो पैसा ना मिला और उल्टा तू गया गाड़ी निपोर के लाया, पूरा चाहटा माटी लपेट के एका सब धोया भाई। एक काम करे, एका बढ़िया धोए के दे दे, पालिश वाली मार दे दे आईसीयू में वैसे घरे में। हाँ, धरी रहे, हम अकेल चढ़ब, तोका गाड़ी छुए न देबे का, जान ले हा। बता, बता। देख ले काका। भाग जा बे तहिए से, भाग जा। मतलब अब आज ना कल देख ले सुबेरे। जा तू देख ले ना भाई, एक तमाचा मारम ना तो हो जाबे होश में। बेवकूफ कतो के। चला। चले का, एका पहले लइ जाके धोवा। अरे आराम कर ली तो वहीं धोब हम। और बाला क्या कोयर, ऊ सब का ना जल्दी से जो धोई के चला कोयर बाला, हम चलता है कोयर लगावे। भौजी। का बा भैया? भौजी, तहीं पानी छोड़ दे तू। कहाँ गिर गया? अरे साला दोस्त लिया ये का तो घुमावा, गाड़ी फंस गया पीछे, सार नहीं गया, ठेलवावे लग, मारी छिट्टिया दी हमको। अच्छा बैठा, छोड़ देत ही। हाँ, ऐसे भौजी बगल वाले हाथ लगा दे, साफ हो जाए। भौजी, हाथ तो तोहार एकदम कोमल है पूरा। ई का बा बोलत बाटे? हथवा मुलायम आऊ का बा? पानी छोड़त है, ऊपर से तू उल्टा सीधा बोलतो बाटे। भौजी, एमे हम गलत का कहत है? जे जैसे रहे वैसे कहा जाए। अब तो हाथ मुलायम, हाथ मुलायम कहत ही। रहा दे डाले के। जा, थोड़ थाड़ धो लेना, जा घरे अपने धोआऊ ही अपने मेहरारू से तो पता लग जाए, दूसरे के चक्कर में गिरत परत रहत है कुल। भौजी यार, तू इस तो कह दे है, आज बात कहू जी, एक बार जान ले, हम बहुत दूसरे किस्म का आदमी है। दूसरे के महतारी का अपन महतारी समझित है, और दूसरे के बहन का अपन बहन समझित है हम। और दूसरे के मेहरारू का समझत है? वो तो टाइम टाइम की बात है। अच्छा, जा आज खूना जाबे पता लागे। जात है ये ही। अरे राम, कहाँ जात है सब धज के तय एकदम? जात हमका कतो काम है, तू का वही लोट पोट के आया शकल बनाई के? का बा, नीक ना लागत है क्या? अरे कहाँ छोप ले आज हउआ कनाई तू? ज्यादा ऊंची आवाज में बात ना करू। अच्छा बे लपेट के आऊ, अबे हम ऊंची आवाज में बात करते ही तोसे। हाँ, हम बता देते ना, हमार मूड खराब है, तब हमका जानतू ना है, कहाँ चला जाब हम। कहाँ जाबे? ठेका वहीं भाग जाब हम, जान लो। ठेका, बिना ठेका गए तो लोटी ले, आपकी ठेका जाबे ना, तू गड़ही में उलट जाबे, आवऊ ना पउबे। हाँ, तो गड़ही में ठेकुआ है, वहीं जाबे करब। कौने गड़ही में? या बगलिया पारा। वहू रहा। कहाँ ही छोप लेहा कैसे का सब? गिर गए, लेकर धो वही दे बगाई। हम धो वो ना, लेके जाए पे धोवा, समझक नहीं, हमका 52 ठी काम बा अबे ऐसे। 52 काम है, मतलब अरसा तक मार दे आए हैं। और का, अबे इतना काम है, देखत ना, अबे तैयार ही, हमका स्कूल जाए के है, तो कान कहाँ आए हैं, इनका अबे कपड़ो धोआवे। 52, 48। अगर 48 काम तोरे पास होइ जाए, लमसम शतक मार देबू, सही से नाम होए तो है। अच्छा चला, हमका ढेर के फुसिलावा जिन, जोन छोप के आया झउआ का नहीं तू। माई नहीं कि हमार कपड़ो धोए दे बताई। हम धोब वोब ना कपड़ा कुपड़ा। ठीक है ना धोबू, तो अब हम तोका वहीं बतावत है, हम देखा। का बतउबे तू? अब हैं तुरंत जाते, चेंज कर जाते, अब निकलब हम देखा। जा जहाँ जाए को चला जा, गत रहे एक दाई तउआ एक लौट आया छोप के। वह कहत ही, वो आज हमारे एक दो दिन से ज्यादा मूड खराब करती है। तोका लिया जाते टूर पे ना जात रहू, अब हम देखावत है तोका कैसे ना हम। अरे टूर पे गए तो तोरे खान हम ऐसे सज गए, भले भा गए ना। बहुत नीक ही है का तू? नीक तो है ये है का? लिपस्टिक जौन चाटे जाती है बीचे खाड़े। हमार दिमाग को जिन खराब करब ढेर के। अरे तो ये खाद मार दे, मुँह टूट ये तो बता देते ही। का मार देबे? पहले अपन पैंट संभारा, दुनिया भर के बकताई करा फिर। ए, तो ये सारी जल्दी में। चला स्कूल छोड़ दी तोका। भौजी कहाँ गए अखिलेश? इहे कतो होइहैं। अरे हम पूरा गाँव छान डेम का तो देखाबे ना बहन। ठेका के बात करत रहन, ठेका गा होइहैं। ठेका गा है? हाँ, वही गवे होइहैं। केथस गा है? साइकिल ना है, उ साइकिल से गा होइहैं। चला ठीक है। चल हमका स्कूल छोड़ दे। अरे हम जितनी देर में जाब गाड़ी ले, उतनी देर में तू स्कूले से लौट ही होबू। चला जा फिर, ना पहुँचउबे तो। चला भैया। ई कवन रोटिये पी के पड़ा है? के आ भैया? पता ना, आवा देखी तो। आओ भैया तो। कौन ये रोटियो काहे पी के पड़ा है? अरे, तेरे बाप के रोड है का? ना, एमे 50% तोरे भौजी के योगदान है, उठा। हट। ये तो इनके पापा हन परा हैं। कहाँ गए रहने? पता ना, गुस्सा घर से कहाँ जाते ही ठेका चला जावे। इनका उठावा। उठब्या? ए, पराई औरत हम ना छुई, हट। अरे, हम तो मेहरारू वही। ए, माँ मेहरारू, हट, हम ना वही। हाँ? वो कहती बाटी मारो बहिने। उठा, चला। अरे। हट, हम पकड़न हम साइकिल। हट। कान के हाँ दारू पी के हियाँ आया हाँ लोटा तहाँ। दारू ना पी तो का पी? दारू, दारू is my best drink. चला बैठा पहले, ऊ चला साइकिल पर चला, इनके घरे लाई चला। अरे ठेका जा बबे हम। अच्छा चला घरे, ठेका बाद में जाया। संभर पौते ना, फिर ठेका जइहैं। ए, हट। चला। हम ठेका जाबे। अरे, हट बे। ए मुआ। हट। तो जू बियाई गया है, इनसे भाराते रहत हैं। इनका ही सोवई दे का फिर? ए। उठबे, ये कांटा है, इतना देखे ना है। कांटा। ए मुआ भैया ते। अपनों ने जब दर्द दिया वो कहीं निकाला इसे इनका। रखा है। चला। तनी कमे पिए करे। चला ढंग से। होश हवास ना रहा, दारू पी हैं।